Hey guys, welcome back to my channel Rupali Dubey Official। और आप सब कैसे हैं? I hope सब ठीक होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो फ्रेंड, मैं फिर से आप लोगों से मिल रही हूँ एक नए गाने के साथ। ये जो गाना है, बहुत ही प्यारा गाना है, बहुत ही प्यारा भजन है। ये कन्हैया जी का भजन है, बहुत ही प्यारा है। तो प्लीज़ आप लोग सुनिए और बताइएगा ज़रूर। तो ठीक है, आप सुनिए और कमेंट ज़रूर करिएगा। अब ना चराइब राउर गैया, सुना यशोदा मैया, हमें मथुरा जाना है। 4 महीना जाड़ा के दिनवा, 4 महीना जाड़ा के दिनवा, एक्कौ न दिहलू रजैया, सुना यशोदा मैया, हमें मथुरा जाना है। अब ना चराइब राउर गैया, सुना यशोदा मैया, हमें मथुरा जाना है। 4 महीना गर्मी के दिनवा, 4 महीना गर्मी के दिनवा, एक्कौ न दिहलू चटैया, सुना यशोदा मैया, हमें मथुरा जाना है। अब ना चराइब राउर गैया, सुना यशोदा मैया, हमें मथुरा जाना है। 4 महीना वर्षा के दिनवा, 4 महीना वर्षा के दिनवा, एक्कौ न दिहलू छतरिया, सुना यशोदा मैया, हमें मथुरा जाना है। अब ना चराइब राउर गैया, सुना यशोदा मैया, हमें मथुरा जाना है। सो फ्रेंड, मेरा गाना कैसा लगा आप लोगों को? आप लोग प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताना कि कैसा लगा। अच्छा लगा हो तो भी, नहीं अच्छा लगा हो तो मत करना, अच्छा लगा हो तो ज़रूर करना कमेंट। तो फिर ठीक है। और हाँ, जो लोग मेरे चैनल पर नए हैं, वो लोग प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट करें। मेरी वीडियो कैसी लगती है, प्लीज़ कमेंट में ज़रूर बताएं। तो फिर ठीक है, फिर अब मैं ये वाली वीडियो यहीं पे एंड करती हूँ। अब जो भी रहेगा नेक्स्ट वीडियो में, मैं कल फिर से आप लोगों से मिलूँगी एक नए गाने के साथ, एक नए वीडियो में। तो ठीक है, फिर मैं चलती हूँ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, राम राम।